हैं? पैसा वो लेत रहा, बड़ा दोगला इंसान है यार। काम तो नाहीं पायन। काम नहीं पाए तब तू इतना खुश है, कामचोरऊ। अरे बात पहले पूरी सुन लिया करो भाई। अरे कहाँ गई हो? लाओ तनिक चाय पानी दियो भाई। आइ गयो, आइ गयो। तहार रोज के इहै काम रहत है, तोहरे रोज के नाटक से हम तंग आइ गया। अरे भाई, हम का ऐसा नाटक करित है जौन तू तंग आइ गई हो? सुबेरे उठो, हग्गे जा, हग के आओ, खा, फिर सोओ। संझा के उठो, फिर हग्गे जाओ, फिर खाए के आओ, सोओ, आलसियवन घातिन। कोनो काम काज तोहरे बिलगात ना है कि कुछ कइ वइ ली। ओहो, का करी आखिर, बाप दादा हमार इतना बनाए गया है, खेती बारी में यहाँ धान फसल लगाया हन, अब और का करी, चली हरदम वह खेतवा जोती? हाँ, वह बाप दादा वाला खेतवा लइके चले और तोहरे कुछ नाई बिलगाई कि लाओ जाए चौराहा औराहा, प्रधानी आए है, प्रधानी देखी, का पता कोनो कमवे काज मिल जाए। अब चली दूसरे का गुलामी करी, इतना खेत होते हुए? नहीं तो तू खाओ, घर में सोओ खाली खाल, ई नाई कहत है जाई। अरे यार, ताना ना मारो, लाओ चाय लेके आओ, अब जाइत है आज, रहाई दो, चाय तू रहाई दो, आज हम होटलन पे यहाँ चाय पीबे, जाओ तू अपन काम करो। हाँ, हाँ, जाओ। कचुआई डारत हू हम्मे, भगवान कसम, बड़ी खराब मेहरारू जेका कहत ना, तो 100 खराब मेहरारू मरी होइहैं तब तू पैदा भई हो। हाँ, हाँ, तू नीक है बस, अब जाओ। अब नीक तो हइये हन, कहूँ मने खराब हन? आज लेकिन काम ढूंढ के आयो। अब जाइत है, आज काम ना मिली तो घर ही ना आई। हाँ, तो ना आयो, एका याद रखे रहो। हाँ, ठीक है, ठीक है। चली पहले चाह पी, ओकरे बाद फिर सोचा जाई कि आगे का करे के है। ए भैया टिल्लू, तनिक एक ठो चाय लगाओ तो। आय, लगाई? मने भैंस हुए का लगाई? अरे चाय बोलो भैया, चाय लाइके दी और का हो? अरे भैया, चाहवे पिवाओ हो, कहे के मतलब हुआ हमरे वही रहा, तू गलत ना समझो। ले बाबू दया, ई चाहवा चिल्लात है। हले चाय पियो। लाओ भैया। अरे हे भैया टिल्लू। का हो? यार, चाहवा में आज वो दम नाय है भाई। दम ना आए रही भैया, काहे से आज हमार मेहरुआ ना आए रही। आय? अरे तो भैया, मने मेहररुआ ना आए रही तो भैंसिया लगाए लउते हो। का कहते बे? हाँ, का भा भैया, कुछ गलत बोल दिहन का? मने तोका का लागत, मेहरारू दूध दिया थी? ए, तेरे के हम कब कहन कि मेहरारू दूध दिया थी? अब मने भैंसिया अपना लगा के ले आवे के चाही भाई। तनी सही से बोला करो। अरे तो ये कहाँ से ले आया हो आज, भैंसिया नहीं लगाया हो का? भैंसिया खुआत। अरे यार, तब वो तो हम जानी थे भैंसिया को, लेकिन आज हमें लागे थे तोहरे भैंसिया के ना हो, दूसरे के भैंस के हुए। 5 रुपए के भैंसी के दूध नहीं, तब का काजल राघवानी का दूध लाइके दी तू है? हाँ? अरे अब का भैया, मने काजल राघवानी दूध दिए लागी? अरे दादा, हम तो जनता ही नहीं रहन। ये चुपचाप हो, चला जाओ यहाँ से, बहस ना करो। अच्छा, ठीक है, ठीक है। समोसा बनत हो तो एक ठो खवाए दो भाई। चली भैया, होटले पे प्रचार प्रसार करी। चुनाव नकचियरे है, बस लौंडन लफाड़िन तो पलही के परी। वह बैठा है तीन चार मिला, चली देखी। अरे मुरारी भैया, नमस्कार। अरे नमस्कार भैया, नमस्कार। बैठो, बैठो, बैठो। बड़ा दिन बाद नजर आए हो, कहाँ रहे हो? का करी मुरारी बाबू, 4 दिन भय है बम्बई रहन। हैं? यह 4 दिन भय है आए। तो बम्बई से काहे चला आए हो? अरे भाई, अब चुनाव नकचरात है, सोचित हन अब की लड़ जाई प्रधानी। हैं? हाँ। प्रधानी लड़ई जात हो? हाँ बाबू। ई तो भाई बहुत बढ़िया काम करई जात हो। और तोहरन के अगर सपोर्ट साथ बढ़िया से दिल से मिल गए, तो अब की चुनाव में हमें कोई ना हरा पाई। हैं? हाँ। सपोर्ट चाही? हाँ, सपोर्ट के बहुत जरूरत है तोहरन के मुरारी बाबू। अच्छा, ठीक है, ठीक है। सपोर्ट तो हम तुहका देबै, लेकिन ओकरे बदले माल काटब। ठीक है। सोचत हो मुरारी बाबू? अरे, कुछ ना है, हम सोचा तनिक सोच ली, जैसे गांव के जौन वर्तमान प्रधान है, वह हमरे खिलाफ ना होइ जाए, लेकिन अब वह खिलाफ होए और चाहे ना होए, हम तोहरे सपोर्ट में यहाँ हन। हाँ, और एकदम तन मन धन से होई जाओ और जाके गांव में जे मिले सबके चाह पानी पूछा करो, बर बाजार पूछो और तुहें दीथन हम जिम्मेदारी। जाए के हिमार बीमार किए है, केकरे विपत पड़ा, ई कुल जाए जाए देखो और हम्मे बताओ, ओकर सूचना तुरंत दियो। हमरे फोर व्हीलर है, वही में लइके 4 महीना बाकी है, सेवा करा जाए गाँव के, तब्बे तो मेवा खाए क मिली मुरारी बाबू। हाँ, ठीक है, ठीक है पहलवान भैया, तू बात एकदम सही कहत हो, लेकिन एक चीज है भाई, हम तन से और मन से सपोर्ट कर सकित है, पर धन से नाहीं कर पाइब, हमरे पास इतना पैसा नाहीं रहत है। तू धन के चिंता ना करो। मने थोरे मुद्रा नाहीं लइके आए हन, आज 4 साल पे बम्बई से आए हन। अच्छा। हाँ, 6 मन इहवा बोरा में रुपया भरा है। हाँ। अरे दादा, अरे दादा, तब तो मुरारी माला माल होइ जइहैं यही प्रधानी में। ठीक है, ठीक है। सोचो विचारो ना। सुनो, चल के लग जाओ फील्ड में खाली। पहलवान भैया, तो ऐसा कहि दो ना कि होटल पे यहाँ टिल्लू जो हैं, इनका बताइ दो कि हम जेका लइके आई, हमसे पैसा ना मंगिहे, चाहे जेका हम चाहे जौन लायक खवाई पियाई। हाँ, ठीक है? बिंदास रहो। ए टिल्लू, देखो, ऐसा है, मुरारी चाहे 10 मनई के लइके अइहैं और चाहे चार मनई के लइके अइहैं, जेतना भी खइहैं, पीहैं, खियइहैं, ओका डायरी में नोट किहो और मुरारी से पैसा ना मांगेउ। हाँ भैया, सुन लिहो ना? हाँ, ठीक है भैया, ठीक है। हैं? अबे भैया के का कहत हिस बे? प्रधान जी बोल। अरे जाए दो मुरारी, प्रधान हुए के बाद बोलिहैं, कौनो दिक्कत नाहीं है, लेकिन अब तू लगन से लग जाओ और देखो हिमार बीमार केहू के गाँव में कौनो समस्या नाहीं हुए के चाही भाई। नाहीं पहलवान भैया, हाँ। ऐसा है, अब तू प्रधान जान लो बन गयो। जब इतना पैसा खर्चा कर देबो तो प्रधान बने से प्रधान के बप्पा न रोक पइहैं। हाँ, बस, बस, हम उम्मीद है कइ के आए रहन तुहसे। हाँ, तब ऐसा है कि अब हम चाय पिया हन और पाँच ठो समोसा खाया हन। अरे टिल्लू, ई जितना भी मुरारी बाबू खाए हैं, सब हमार डायरी आज से चालू कइ दो और दबाए के खियायो, कौनो किस्म का कोताही नाहीं चाही भाई। हे प्रधान जी, अरे वो हमरे मेहररुआ कहत रही कि इतने चार समोसा वह खाई तो पैक करवा देते तो ठीक रहा, हैं? पैक कर दो बाबू, दे दो मुरारी। लाओ भैया, लाओ। हाँ, खाता में लिख लिहो। सुन लिहे भैया? हाँ, सुन लिहे। प्रधान जी काव कहिन ही। हाँ। तो आज के बाद जब हम आइब, तब हम्मे जौन कहब तौन खवाई दिहे, और जौने मनई के लेके आइब, उन्हू खवाई दिहे, उनसे पैसा ना मांगे, बेइज्जती ना होए के चाहिए। ना, डायरी में कुल नोट कर लिया। ठीक है, समोसा पैक करे। हाँ, समोसा पैक है। हाँ, और थोड़ा इज्जत से बात करे, प्रधान के दहिना हाथ समझे आज के बाद हम्मे। जा बाबू। ले जाई गैया के लगा रख दी, संझा होइ गया है अपन। अरे हे, अब पूछो तू काहे इतना खुश हो? उ तो हमें जानी था, घूम के आया हो तो खुश नहीं रहबो। अरे पूछो महारानी पहले। हाँ, काहे इतना खुश हो? काम तो नाहीं पायन। काम नहीं पाया तब्बे तू इतना खुश है, कामचोरऊ? अरे बात पहले पूरी सुन लिया करो भाई। काम नाहीं पाया हन, लेकिन ऐसा जुगाड़ पाया हन कि रोज कमाई होई। जब तक प्रधानी आई, तब तक हम लोग माला माल होई जावा करी। और यह देखो, तुहका खत्ती लाया हन समोसा चार ठो। अब खाना बनाई कइ दो कैंसिल और दाब के खाओ समोसा। और रोज अब ऐसे आई, कहियो छोला भटूरा, कहियो समोसा, कहियो मटर, कहियो तोहार मन कही तो और कुछ खवाई दे। सही? हाँ। हमें तो नाहीं विश्वास होत है। तो खोल के देख लो, नाहीं विश्वास होत है तो। हाँ। सूंघो, सूंघो, महक आवत है कि नहीं? हम तो जानी थे समोसा आ जा है। तो बस, अब काम हम बनाए लइ गयो, जौन तू कहो उ काम होइ गवा। अब जाओ समोसा खाओ और चलित है अब हमहूँ। हाँ, सोइत है नहीं। ए हे यार, तुहार दिमाग काहे सोवे में हरदम लगा रहत है? जाई खेत ओत देख आई, संझा होइ गए, लील गाय वाय ना आए हुए। हाँ, हाँ, जाओ देख आओ। हाँ। अब तो हमें बड़ी खुशी भई दादा कि हमरे आदमिया काम पाई के बपई। ऐसा है, लाइट चली थे तोहरन का, ऐसा होटल पे जहाँ भाई सामान खाए के तोहरन का मजा आई जाई। हाँ, हाँ। रोज तोहरे नाश्ता पानी करे जात रहो और परिवार खत्ती भी कुछ न कुछ ले जात रहो। हाँ, तो ले जाए के परत रहा तो भाई। कुल बजट कम से कम 100 रुपया तो डेली के बनत रहा होई। हाँ, हाँ, आराम से 100 रुपया होइ जात रहा। तो ऐसा है, सुनो बात, हियाँ तोहरन के हम 100 के जगह पे 80-80 लगवा देबे, लेकिन एक शर्त है। कौन शर्त? जौन पैसा रही ना, 80-80 रुपया, वो होटल वाले के यहाँ न दे के हम्मे दे दिहो, ठीक? ई काहे तोहे दे देबो? डिस्काउंट चाही कि ना चाही? वो तो चाही, बहुत चाही, चाही। चाही ना? हाँ, हाँ। तो अगर डिस्काउंट चाही, तो पैसा हम्मे देवो तो हम होटल वाले से डिस्काउंट करवाए पाएब, नहीं तो नाहीं करवाए भाई। चलो, चाहे वन्हई देबा, चाहे तुहई देबा, बतिया यक्के रही। हाँ, हमें डिस्काउंट चाहिए बस। बस, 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 ठीक है, ठीक है। तो इतना बात ध्यान रखियो, ठीक? ठीक है, ठीक। आओ, आओ। का का खइहो, ऑर्डर कइ दो। देखो भैया, हम समोसा एक ठो रोज खात रहेन, तो एक ठो समोसा खाबे और चाय पीबे। बिल्कुल पियो। अब भैया टिल्लू, तनिक एक समोसा और एक चाय दोनों जन का लगाओ बढ़िया वाला। अरे मलाई मार के लगायो। हेलो बाबू। अरे यार, बड़ा देर लगाई देत हो तू। अरे मने टाइम नहीं लागत है, इतना जल्दी थोड़ी चाय बनाई दी भैया। तो ठीक है, रखो, बकैती भी बहुत ज्यादा छाटे लागत है। लियो। लियो हो, लियो खाओ। तू नहीं खाबो हो प्रधान के दहिना हाथ? हम नाश्ता सुबेरवे कइ लिया हन भाई, हम ई समोसा वमोसा खाब अब छोड़ दिया है। अरे खाई अब तनी भर खाई लियो। देखो, ऐसा है कि समोसा हम खाब छोड़ दिया हन, अब हमार सुबेरे सुबेरे नाश्ता हलुआ के रहत है बढ़िया और पराठा। हाँ, मेहरुआ बनाए रहत है। हाँ, घरे बनवाए तो समझा करो बात के यहाँ। ठीक है, अब जाओ, ठीक है, खाओ तो। अरे ऐसा है कि जितना पैक करवावे को बताए दो ही लागे। देखो भैया, हाँ। हमें कत्ती छह समोसा, हाँ। एक ठो छोला भटूरा, हाँ। और दो ठो चाय पैक कराई दो। ठीक है भैया। टिल्लू भैया, दुई जगह छह समोसा, दुई छोला भटूरा और दुई चाय पैक कर दो भाई। तोहरो वह रही ना? हमारा उनसे कम थोड़ी रही। हाँ, तो वो तो नहीं करवाया हन। तो ऐसा है, खाए भैया, लाओ, लाओ, पैसा निकालो सबे। हेलो, ई का हो? वो नहीं काहे पैसा दे तोहरे? हैं? तूसे का मतलब है यार? हम इनसे पैसा ली चाहे जौन करी, तू एका कुल जितना खवाया हन प्रधान के खाता में लिखवाए दो, तू हम प्रधान पैसा दी हैं। बड़ा दोगला इंसान है यार, यहाँ इनसे सबसे पैसा लेता, वहाँ प्रधान के खाता में चढ़ुआवत है। वाह, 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 का कहत है बे? जाते, जा, जा, कुछ ना, खाता में तो लिख। प्रधान से लिया भाई। उ का कहत है हो? अरे, उ कुछु नहीं कहत है, तू 500 दिया हो ना? आधा हमें दे दियो। आधा का है यार, जौन तोहार पैसा होई, उतना हम पैसा देबे, ठीक है? 420 रुपया तुहे अब घरे पहुँच जाई। हाँ, और हमार 20 रुपया बा दियो। छुट्टा ना धरे हैं, ज्यादा अंगिराऊ ना, ठीक है? 20-20 रुपया डिस्काउंट करवाए हैं, अब्बे घरे पहुँचाए देते डिस्काउंट। तब हमरे के कौन फायदा होई? 20 रुपया घरे तू पहुँचइबो, लाओ दियो, हमारी लागे दियो। अरे यार, तो चाहे घरा पहुँचाई, चाहे यहाँ ले लो, अब छुट्टा करवा के दे दी था। ठीक है? हाँ, चाय पियो। हाँ, पी भाई। अब ऐसा है, निकलो यहाँ से। और रोज के कहानी अब यहाँ बनाए लो, रोज डिस्काउंट करवाई, ठीक है? रोज? हाँ, अब और चार पाँच मनई और जे तोहरन के मान लस्तगम हुए, उन्हों के बुलाए लाओ, उन्हों के डिस्काउंट करवाई। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक ना? हाँ, ठीक है, चलिए। निकलो, निकलो। भैया, नमस्ते। हाँ, नमस्कार, नमस्कार। चलो, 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 चलो। चलो, अब कमाई भवा कितना? 80, 80, 160 तो कमाई लिहन। अब यही तो पूरा दिन पड़ा है। चली और मनई के बुला के लाई। बंसी भैया, हाँ भैया। अब की फिजा गांव में ऐसन बनाए दिहे हन कि चुनाव एक तरफा हम जीतित हन, ओमे कौनो दुविधा नाई है मर्दे। लागत है इसे फिजा तो हाँ, चलो चाय पियो, बैठो। अब की चिंता करे के जरूरत नाई है। ए बाबू टिल्लू, दो ठो बढ़िया स्पेशल चाय और नमकीन लाओ। ठीक है प्रधान जी, लायन। लाओ भाई, जल्दी करो। लाओ भाई। बंसी बाबू। हाँ भैया। अब की जौन है, पैसा भी दबा के खर्च कर दिहन तब की के। हाँ, पैसवा तो दबा के खर्चा ए प्रधान जी। हाँ, का बाबू? अब तनी हिसाब कर दिन जात हमरो। अरे यार, कुछ भर्ती वर्ती लगा के दुकानदारी करा करो। मने कितना होई गए होई, अब एक महीना नहीं सुतारे भाई। अरे प्रधान जी, जितना भर्तिया लगाए हन, पूरा खाई गए कुल। खाई गए? तब और का भर्ती देखो तू रजिस्टर उठा, पहले हिसाब देखो कितना भा है। लाई थरी लइके आओ रजिस्टर। भाई, का बात है यार, असल गांव देहात में कम पैसे में धंधा करत हैं, हमें लागत है। 1000-2000 भय हुई, उतना ही में बौराई गए हैं। हाँ, का करें? क्या बताएं? पैसा आवत तो धंधा चलत है। 45 और 5, 50। हाँ प्रधान जी। हाँ, कितना भवा, देख के बताओ। कुल टोटल प्रधान जी 50,000 भय। 50,000? हाँ। ई 50,000 के तू काव खियाए दिहो एक महीना में बाऊ? अरे प्रधान जी, हमार पूरा दुकनिये खाली हो गया, इतना कुल खाई लिहिन ही। ये बाप, के के खावा है? अरे वो तोहार दहिना हाथ। मुरारी? हाँ, मुराली। तो ये बताओ हाँ। कि यार क्या क्या खिला दिए हो भाई? देख लियो, अपने देख लियो प्रधान जी। ए भाई। रुक जाओ, हम पेशाब कइ के आइत हन, रहे बंसी तो। जल्दी आओ प्रधान जी, सब कह दियो। तुरंत। ए बंसिया। का भैया? सरक बे मलकुट कहीं के, बैठे दे। कुर्सी रखा है, बैठ नहीं पाओ तो। ऐसा है, थोड़ा तेवर कम कइ के बात करियो, प्रधान के दहिना हाथ होई। हम तो सुने रहे लबड़ा हाथ हो। हैं? मारब थप्पड़, उल्ट जाबो, ज्यादा लबड़ा हाथ वाली मामला करबो तो। ठीक है, अब प्रधान आवत हैं तो बताओ तो दहिना हाथ हो कि लबड़ा। अबे टिल्लू, चाय लगा इधर। अरे मुरारी बाबू, अब चाय पानी नाहीं रहि गया है, पूरा भर्ती खतम होइ गया, अब चाय नाहीं है। हैं? अरे कवन मेर भर्ती लगा के रखे हस बे? चुनाव के समय है, थोड़ा और भर्ती डाल, उधार तो जाबे करी। प्रधान जी जहिया अइहैं, हिसाब करिहैं, तब तोका इकट्ठे में पैसा मिली, लेकिन चाय पिलाओ भाई। हे राम, हल्का होइ गएन। अरे मुरारी। हाँ, कब आए बाबू? अरे अब्बे आया हन भैया, बैठो, बैठो, बैठो। अरे चाय वाय पियो। हाँ, चाय बोले हन, चाय आवत है। और सब बढ़िया है? हाँ, हाँ, बढ़िया है। गाँव में केहू का कौनो समस्या तो नाहीं है मुरारी बाबू? कौनो समस्या होत है, तुरंत हमरे लगे आवत है, तुरंत समस्या सॉल्व कइ दीत है, एकदम फिजा बनाया है, चिंता ना करो। हाँ, लाओ प्रधान जी, लाओ, करा जाए सब अब। तो ई बताओ टिल्लू कि 50,000वा कैसे भय? अब प्रधान जी, अपने दहिना हाथ से पूछ लिया जाए। मुरारी, हाँ? अरे यार, एक महीना में 50,000 के चाय, ई कौने पन्ना में लिख उठा बाबू? गलती तो नहीं होइ गया है? प्रधान जी, सुनो, सुनो, बताई तो, गलती वलती नहीं भा है। दरअसल देखो, आप कह रहे हो कि गाँव में फिजा बनाओ, तो अब गाँव में यहाँ जे भी लौंडा लफाड़ी बूढ़ बुजुर्ग मिलत रहा, सबका हम लावा, हियाँ चाय पियावा, नाश्ता करावा। कोई कोई तो सारे भटूरा तक खात रहे, मेहररुओ खत्ती लइके जात रहे। प्रधान जी, नाहीं, ई लावत रहा, उन्हन से पैसो लियत रहा। हैं? पैसो लियत रहा? बड़ा दोगला इंसान है यार। किनरायो ना, सरहू चुनाव तक हमरे किनारे ना लागेउ तू। मारे पूरा माहौल खराब कइ के धइ दिए सब। बहुत हरामी है, बहुत। तब कहा कि हमहू से एक दिन कही, "चलबो बंसी भाई चाय पिए", हम कहा, निकल जा। प्रधान जी, सुनो, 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 सुनो। अरे सुनो, सुनो, गलती होइ गई, माफ कर दो। एक बाजी गलती तो सबके माफ करा जात है। एक गलती तो सबके माफ होत है, लेकिन तोहार गलती माफ करे लायक नाहीं है मुरारी। अब तू आँखी के सामने से निकल जाने, बड़ी बुराई तोहरे लिए होइ जाई। हाँ, निकल जाओ, निकल जाओ आँखी के सामने से। चैला ले आई का? अरे मर्दे, वहाँ चार पहियवा लइके गवा है और फुल टंकी कराए रहन और 4 दिन में 35 लीटर खाली कइ दीस है। अरे, वो बड़ा खराब आदमी प्रधान जी, वाह यार, देखो तनी हिसबवा दियो, वो कुछ नहीं ना आई गए हमें दुकनिया में। अच्छा ठीक है बंसी, अब आज से तोहार जिम्मेदारी है, चुनाव तक हमरे साथे तू रहो और ई मुररिया के जौन है, अब खबर लिए का सारे का। भरबो कि नाहीं भरबो प्रधान जी? अरे भाई, होइ जाई काम तोहार, तू चल के काम करो अपन। टेंशन ना लो, अब पैसा तुम्हें मिल जाए। हाँ। चाय तो खत्म कर ले दो हमें इनका। हाँ।